इस समय हम आयशर ट्रैक्टर के गद्दी पर लैंड कर रहे हैं और हमारे बीच में ये हमारे बबलू हैं, ये हृदय प्रिय भतीजे हैं। क्या नाम है सर आपका? अयांश। अयांश तिवारी, नाम बताने के लिए आपका धन्यवाद सर। हमको ये बताइए, वो टाइगर बबलू शुक्ला का कौन सा गाना आया है? बोलो, कौन मेर शौक न रहा? शौक ना आवे रंगदारी के, करे पड़ा मजबूरी। यही सकलिया झोंक दिहन गोंदा गल दिख तंदूरी मा। ई गाना है बबलू शुक्ला का है? हाँ। और ये गनवा उ कौन है जौन ठोक देबे? ठोक देबे दुनिया से, चला जाबो दुनिया से। ये रंगदार है, ये बाघ बनत है, बाघ, है नहीं? हैं? हाँ, ये बनत है बाघ, और गोड़े में तेल इनके केहू दूसर मलत है, ये बाघ बनत है। सरसों के खेते में लैंड कर रहे हो, हाँ? हाँ। हाँ।